बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा। क्या हुआ है भैया? ए बड़की अम्मा। का बा? ये का करते बड़की अम्मा? तो यहाँ किरियो बैठ के तैयार ना हुई हो? यही ना बाझी रही तो केम्हा बाझी रही बच्चा? केम्हा बाझी रही, जस तू बताऊ। हमार काम आए, कोई दोसर करे आई? यह तो नहीं है कि तई भर बैठ जइहो, तुराई लेहो। काहे तू इनिया बैठी सब करती हो? दादा कहाँ गए? हमरे जेठ के हैं, करकच ठना है, तो वही करकच के चक्कर में आए हैं, तोहरे दादा का बुलाए ले गया है, घुराए ले गया है द्वारे। उनके घर के झगड़ा निपटवावे गया है। वाह बड़की अम्मा वाह। आइ जाए जब उनके यहाँ का पर पंचायत निपटाई के। हाँ, दादा रे दादा, अब की होलिन से उनके घरे ठना है और अभी तक नहीं खत्म भा। उनके घर के झगड़ा निपटी उपटी ना हो। रिसियान रहे, दुई परानी दिल्ली जात रहे। वह दादा तोहरे गया है डांटे समझावे। तू कहूँ नहीं रहा, कहूँ रहा कि झिनकन की चले तो बताओ। यही जो उनसे तैयार होइगे। आज बुढ़वा मंगर है और का? हाँ बच्चा हमार, तू ही नाई जानत हो, पूरा जग जानत है कि आज बुढ़वा मंगर है। हाँ, तू ही नाई जानत हो। कहूँ नहीं रहा हमसे कि चलबा? कहे तो रहबे किहेन चले का, लेकिन अब का बताई। का चली? ओ हमार बच्चा, यही जो सवेरे सवेरे कहाँ तैयार होइके चली फाड़ परी। चलो खरीदारी के आओ और का। तू कहा कह रहे हो कि चलबे तो एक से एक चीज खरीदबा। तो चलो बढ़िया खरीदारी के आओ, बढ़िया टहरी आवा जाए। खाली तोहरन खातिर बुढ़वा मंगर है, सबके खातिर है, लेकिन अतरा कोई का आग नहीं लागी जतरा तोहरे आग लागी बुढ़वा मंगर जाए खातिर। या देखो या, हम तोहरन जाती अभी तैयार भए ना, हमार पप्पा जाए नहीं कहत रहे, हाँ। पिए धुत में कहत रहे, कहूँ न जइयो, कहूँ न जइयो, तो हम कहा नहीं, हम जाबे बड़की अम्मा के साथे जाए के। जब तोहार नाव लिहे तो कुछ नहीं बोले, हाँ। चला, काम धंधा निपटाई लेई, नहाई धोई लेई, तैयार होई जाई। दादा तोहरे आए जाते द्वारे पर, उनसे कह देई कि जाबे हम। दादा से कह दे, ये सब चक्कर में पड़े ना, एका जान लियो बड़की अम्मा, ये सब चक्कर में पड़ी है, एक बात जान लियो, बाद में तुम सबे उल्टा सुनियो, हाँ। खिलाओ दादा, तुम सबका बोली है। वो करकचन में बाझे रह गए, उनसे बातें नहीं कह पायन, कि उनसे बात कह पायन हो, बताए पायन हो कि बुढ़वा मंगर है, जाबे रहन प्रसाद चढ़ावे और मेला घूमे। चलो, कम से कम तोरे जाती है, मुँह चले चलबे बढ़िया। रुपया पैसा सब धरे हा। हाँ, कि हमरे न बल पर चलबे हा। 100 रुपया पूरा मस्त है, कहा 100 रुपया हमका दियो, हम खर्च करबे। अच्छा, अच्छा, चलो, बड़ा नीक है भैया, बड़ा नीक है। देर ना करो, हाँ, देर ना करो, चल दियो। दादा तोरे आए जाए, उन्हीं के इंतजार है, आए जाए बस, हमहू तैयार हो जाई। तो जाई हम दादा पठाई, जाई हम दादा पठाई, हाँ। राय दो, हुआँ ना जाओ, हुआँ ना जाओ, ना तोहार गति हो जाई। तो जाई हम तैयार होई था, अम्मा कह दे वो तैयार हुआ, और दादा पठाई था, बस तू फट से तैयार हो जावा। जाओ, कुछ सुनबे होई हो दादा सपने। जाओ, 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 कह दियो, जाओ, जाओ। ठीक है बड़की अम्मा, ठीक है, ठीक है। खाली बुढ़वा मंगर दिखात है, इनका सब काम धंधा छोड़े। हाँ, मनई मनई तैयार करावे में लाग है, यह करम। कहाँ घूमत हो? का बा भैया? देखी तो तू का आज सवेरे से इधर से उधर, उधर से इधर, खाली यह करत हो और कुछ करत नहीं देखा तू का। भेंटाई जो दादा। कहाँ घूमत हो? लड़का हमरे रिसियाए चले गया है, भाई, भाई हमरे गया है, उनका बुलावे। लड़का तोरे गए? हाँ। रिसियाए चला गया? हाँ। ए भाई, रिसिया वाली बात पर याद आवा, तू हमसे रिसियान हो। अरे जाओ चैतराम, जाओ तू आपन मुँह देखाओ, जाओ। हाँ, सवेरे सवेरे एक तो चढ़ाई लिहो है। नहीं, हम नहीं मान सकी, तो तू हमसे रिसियान हो। हम नहीं रहता जात रहे, हम तू का बोलकारा नहीं रहा, हमका घोराई लिहो तुरंत, काहे घोराई लिहो? हम ऐसे परेशान हैं। हाँ, हमार खोपड़ी आज 4 दिन से खराब है। बदल लियो कोई से, कोई का अपन खोपड़ी दे दो, ते के खोपड़ी ले लियो। अरे जाओ, जाओ, तई शर्म करो बोलत पहले। नहीं, नहीं, रिसियान हो तू। जब तक तू हमका माफ ना कह दिया हो, का कहा था? जब तक ये ना कह दिया हो कि तू से रिसियान नहीं, नहीं भाई, रास्ता ना छोड़ब, तू का जाने दियो। अरे हम तुहसे काहे रिसियान हैं दादा? हम अपने परिवार से रिसियान हैं, अपने पूते से रिसियान हैं, अपने पतोहिया से रिसियान हैं। तुहसे काहे रिसियाब? काहे रिसियाब तुहसे? तू कह दो कि नहीं रिसियान हो। अरे भैया, कही था नहीं रिसियान हन, नहीं रिसियान हन। तुहसे नहीं रिसियान हन, हमार दिमाग ना खराब करो। तू हमार बड़का भाई हो, हमार के हो, बड़का भाई हो तू। तुहसे नहीं रिसियान हन भैया हो, हमका जाए दियो। एक बात बताई दी, सुन लो। अभी तो है बहुत बुरी बुरी गत होई। का कहा था? का कहा था? तू अपने पूत पतुआ का मूड़े पे बैठाया हो, तो अपने मेहरारू लेके जाबे करी है। और कौने लायक रह गयो? और कौने लायक रह गयो? सब निपटाए तो दिहो, साफ कर दिहो, बाहर दिहो सब। अभी देख लो तोरे साथे का हुए, बहुत बुरा हाल होई तोहार। तोरे चार चार लड़की हैं, एक जान लो खिलावन भाई। और ये बताए दो, चारों में से कोई तू का मुहात हुए? का चाहत हो? का चाहत हो? उल्टा ना बोलो, एक बार जान लियो। उल्टा बोले वाले के बहुत बुरी गत करी थे हम। एका जानते हो? हे चाहता हम अब्बा तोरा पूत का घुराई था। ओ झिनका। ए, झिनका का काहे गोहरावत हो? अबे तुका पकड़ ले जाए, पकड़ ले जाए। हाँ, कुल गुस्सा और कुल रिस अब तोहरे ऊपर उतार दिया, अब तोहरे ऊपर उतार दिया। अब एका जान लिहो, अब तोहरे पर बिसाई जाई कि तो हमरे सामने मुँह ना बनाओ। का कहा था? आज चार दिन से करकट नधा। हाँ, ठीक से खाए सुख नाहीं जाना है। ऊपर से तू आई गयो है कुल्ला भर पी के। एको रुपया तू दिया है? एको तोरो रुपया पिया है ना, बता दो पियाओ। ए भैया, हमार समय वैसे खराब चलती, हमार दिन ना खराब करो। हाँ, ये मेरे बात करो बड़का भाई हो, नहीं नहीं बोली हो, नहीं नहीं बोली हो तो जाओ, जा सकत हो। ऐसा ही दुखमा हन, तुहसे बतुआब हम, कौनो दिन धर के मिलब तब तुहका बताइब हम। जाओ, भौजाई से कहो कि कुछ पकौड़ी उकौड़ी बनावे आई थे। पकौड़ी चलो बनवाऊ चले, तू धया है घर हमरे खरीद का, पकौड़ी खाबो। हाँ, पकौड़ी खाओ, हमरे खाओ, ते का हमहिन से गुर्राओ। चले जाए, तू का पकौड़ी नहीं, तू का जहर दे दिया हम, हमार नाव खिलावन हो।